प्रधान जी, का हालचाल? अरे, अरे, ठेकेदार साहब, सब बढ़िया है, ठीक ठाक। हाँ, तो निमिया कटवावे के रहा, कोई जुगाड़ बताओ, अब हमरा परमिशन नहीं बना है यार। तुमका थाने से परमिशन नहीं मिला है? नहीं। अरे, तो तुम्हरे घर का प्रधान है, परमिशन कौन जरूरत? जाके हाँ तुम नींबी कटवाओ जाके हाँ, जौन होई हम सब देख लेबे। ठीक है, फिर हम जा रहे हैं। ठीक, ठीक, जाओ कटवाओ जाए। दरोगा जी, हमरे गांव में यहाँ बिना परमिशन के नींबी कट रही है, जल्दी चले आओ। अरे जल्दी लादो टेलारी में है यार, जल्दी निकरी हमहूँ यार, परमिशन उर्मिशन है ना, मसाला बहन तुमका खवाए रहे। ए ठेकेदार, ये लकड़ी तू कटवा रहा है? हाँ साहेब, हम हन कटवाए रहे हैं। परमिशन दिखा। परमिशन तो हमसे ना, हमरे पर नहीं है, प्रधान जी से बात भई रहा है। बक, अरे यहाँ के प्रधान, चल तू थाने लेकर अभी तुझे अच्छे से परमिशन दिलाऊंगा, चल मेरे साथ। अरे साहेब, रुको, रुको, हम प्रधान जी से बात कर ली। प्रधान चाहे अरे प्रधान जी, तनी जल्दी आ जाओ यहाँ, तनी साहेब आए हैं। अरे दरोगा जी, रुको। प्रधान जी, हाँ, हाँ, रुको, रुको। दरोगा जी, क्या बात है? अरे बात क्या है बताओ, तुम्हारे क्षेत्र में लकड़ी कट रही है अवैध, वो भी बिना परमिशन के, तो थाने हम ले जाएंगे। अब आप प्रधान जी बीच में मत बोलिए। अरे दरोगा जी सुनो तो, बहुत खास आदमी है हमार, इका थाने के ना ले जाओ ना, सारा काम इका बिगड़ जाई, बीवी बच्चे इके हैं छोट छोट, थाने ले जाओ सारा काम नाश हो जाई। अच्छा चलो ठीक है, हम मान गए, आपका ये खास आदमी है प्रधान जी, आपकी बात हम नहीं तोड़ेंगे, ठीक है, लेकिन कुछ हमारा भी तो समझिए। हाँ, हाँ, तुम्हार समझ रहे हैं। हाँ। तो बताओ, कत्ता देवा दे? हैं? हाँ। 2000 रुपये दिला दीजिए। जी, जी, अभी बात कर। हाँ। दरोगा साहब कहि रहे हैं, थाने के ले जा, दुई मुकदमा चले हैं, अवैध जो है लकड़ी कटवा रहे हो और बिना परमिशन के रहे। बताओ। कहि रहे हैं कि पैसा देके, ले देके काम ही खतम हो जाई। हाँ, हाँ, हाँ। कई रुपया दे दी? 5000 रुपया मांगे नहीं। 5000? हाँ। 5000 तो है ही नहीं हमरे पास। अरे तो का जेल जइहो का? चलो, चलो, ठीक, जल्दी कीजिए, वरना हम ले जाएंगे। हाँ जी। अरे, अरे, दरोगा साहब, बात हो रही है। ले, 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 प्रधान जी। हाँ, हाँ। अरे दरोगा साहब, 4000 पूरे हैं। पैसा मिल गया है इनका, अब जाए दो। ठीक है, जाओ, जाओ, जल्दी जो है गाड़ी यहाँ से तुरंत हटाओ हमारे नजरों के सामने से। हाँ, ठीक। जल्दी माल लदवा के भागो। अरे दरोगा साहब, लो, इधर 2000 रुपया धर लो। अरे वाह प्रधान जी, तुम तो बहुत जुगाड़ी आदमी हो। और का भाई, का ले जाती हुआँ और खाली मूली खाना खर्चा करती हूँ जाके, हाँ, फिर का छोड़े। अरे हम ले कहाँ जाते, वो तो वैसे इसको डरा रहे थे। हाँ, हाँ। ठीक है? ठीक, ठीक। अब और कोई काम होगा तो बताना, फोन करना। बिल्कुल, बिल्कुल। ठीक, ठीक, दरोगा जी, ठीक, ठीक, ठीक। अरे प्रधान जी, कहाँ जाए रहे हो? का बात, का होइगा पर्रू? अरे वो कल्लू जो ठेकेदार है, हाँ। वो साला निम्बिया हमरे खेतवा में गिराए दिहिस, सारी पिपरमेंट रौंदी डारिस। सब फसल तुम्हार नाश कइ दिहिस। सब साला सब गिराए दिहिस, सब बर्बाद कर दिहिस। तुम डेरात हो का? जाके तुमहूँ के गिराए दो, जाके हम मार मार कल्लू ठेकेदार के यहाँ। यार हम तो गिराए दी, मगर ये पुलिस थाना को देखी। अरे दादा पर्रू, तुम्हरे चच्चा प्रधान हैं, अब खानदान में रह के तुम दब के रहियो तो फिर कहाँ बनी? तुम अब खानदानी हुई के इतना तो हम करें सकित हैं, थाना पुलिस हम सब देख लेबे, तुमका पुलिस वाले हाथ नहीं लगा सकत। जौन 1000-2000 खर्चा लागी, लगा देहो, लेकिन तुम्हार तसल्ली तो मिट जाई, मार तो लिया हो का। हाँ, 1000-500 तो हम लगाए देब, मगर ये उसका साले के मरैया बहुत दिन से है ना। जाके हम तुम कहे इका साले को हम गिराए देब। इका जाग मार लठियाई दो, जौन होए हम देख लेबे। वो साला गवाह समझ लियो। ठीक, ठीक, पर्रू जाओ। आज कल्लू ठेकेदार का काम तमाम है। इके दिन से, इके पहिया बहुत दिन से रखायो रहन, जो साला आज हमरे खेत में बिरवा गिराए देस। और प्रधानो अपना पुलिस थाना सब अपनी जेब में है, आज इका निपटाए देब। खर्चा पानी जौन 2-4 हजार लगी लगाए देब, लेकिन आज इनका मार ही लेब जो भरी कहे। ओ, हाँ, का दुई बिरवा है? हाँ, हाँ, ठीक होइ जाई, काम होइ जाई, तुम खाली रेट के सही लगवाए लेहो बस, ठीक? अबहिन हम आए रहे हैं। हाँ, ठीक, ठीक, ठीक। के कल्लू ठेकेदार, हाँ, का बात? हमरी रिप्टे से रौंदवाए देहो पूरी। कहाँ रौंद गए हैं यार, पर्रू? देखने अंधरे होइ गयो का? पूरे बिरवा सब रौंद के पूरा खेतवा नाश होइ गया। अरे तो का करी, तनी रौंद के तो रौंद के, अब का हुआ कर सकी? तनिक रौंद के पूरा खेतवा खराब होइ गवा है। पर्रू, हमसे ज्यादा ऐठो ना, ना, ये पटक पटक तुमका मारब है नहीं। पटक पटक मरिहो? हाँ। मारब लाठी तो एक खोपड़ी फाट। भला हमका लाठी देखावा दे ना बे नहीं। तो तुम्हारी खोपड़ी फोड़। हाय, पर्रुआ मार दी खोपड़ी में, हाय दादा रे, हाय। हाय दादा मार डरी था। प्रधान जी, हमरी खोपड़ी फोड़ डरी थी, पर्रुआ लाठी मार दे, अभी पट्टी बंधाए गए, खून अभी निकल रहा है। लागत है पर्रुआ जोश मार होश खोए दिहिस है, इके इतनी तेज लाठी मार कि खोपड़ी फाट गई। अब मजा आई खेल में है। तुम्हारे जो पर्रू मारे थे, तुम्हारी खोपड़ी फाट गई। हाँ। अरे दादा, ये तो बड़ा गड़बड़ होइगा। थाने चलाओ, का कि देह में खाल नहीं बचा था ना, का मरवा, चलो जल्दी से थाने चलाओ। अरे थाने ना जाओ, थाने तुम जइहो तो सारा काम धंधा तुम्हारा बंद होइ जाई, तुम्हारा ही नुकसान होई। हमारा नुकसान होई? हाँ। काहे? तुम इसे बदला लेवइया हो। हाँ, मैं का बदला है कि देह में खाल नहीं बचा है। ये लाठी मारी नहीं, लाठी के बदला भी देखो का का करी इनके साथ। जितना तुम्हरे जितनी तेज मारी नहीं, उससे ज्यादा इनके मार परी। हाँ। तो सुनो, दरोगा हमरे जानने वाला है, उसे जहाँ फोन कइ देन, इनका महीना भर जेल में राखी, अतना मारी बर्फ के सिल्ली पे लिटा रही, इनके देह में खाल नहीं बची। हाँ, कि देह में खाल नहीं बचा है। पूरा गांव जानेगा है कि कल्लू ठेकेदार के लाठी मारी। बहुत बेइज्जती हुई गई, बात इज्जत पाई गए। सुनो, अगर मुकदमा उकदमा करिहो तो साला कोर्ट कचहरी मामला जाई, तुम्हरो नुकसान होई, उनको नुकसान होई। तुम ऐसा करो, इनका बदला ले लो, हम ला दरोगा को फोन कइ दे, इनका मार उड़ाई दी। हाँ, हाँ, फोन करो दरोगा। ला फिर 10,000 रुपया लाओ। 10,000? हमहिन मार खान, हमहिन 10,000 रुपया दी? अरे तो तुमका तो पता है, दरोगा एक चट्ठो को एक नहीं मारत है बिना पैसा लेहे, और ऊपर से ने उ तो तुमका मारिस है और तुम्हार सुनियो नहीं जी। 10,000 देउ, इनका इतना मार खवा दिया बे कि महीना भर ये सीध ना चल पइहैं। ठीक है प्रधान जी। लाओ फिर 10,000। लो 10,000 रुपया, इनके पर्रू के इतना मार पड़े के चाहिए, ये टेढ़े टेढ़े चलाए पूरा गाँव में यहाँ, ठीक है? बस, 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 काम हो गया। अबे हम जा रहे हैं थाने के यहाँ, दरोगा को बता देबे कि इनका सांझे के यहाँ छापा डारो, इनके घर से उठा लो, महीना भर इनके ऊपर मार परी। अरे यार, पूरे गाँव बेइज्जती कर दी है यार, हमरी लाठी मार का। ये महीना भर गाँव में नहीं दिखाइहैं। जाओ, जाओ, तुम जाओ, आराम करो जाके। ठीक, ठीक, ठीक। हेलो, पर्रू, कहाँ हो? जल्दी हमरे उत्ते दुआरे चले आओ। दरोगा केरा फोन आवा रहा, तुमका ढूंढ रहा है। हमरे इतरी आओ तो बचा लिया बे, ना तो बहुत गलत काम करे हो तुम। आओ, आओ। का प्रधान जी, कौन गलत काम कर देहन? अरे पर्रू, तुमसे कहे रहन उका मारे की, कहे रहन खोपड़ी फारे के यहाँ, फारे हो तो की चौगिरदा सने खोपड़ी न फाट गई, 36 टाँका लाग हैं। अरे प्रधान जी, तुम्हें तो कहे रहो मारो जाए। अरे मारे हो तो ये तो सही करे हो, लेकिन साला बात थाने तक पहुँच गए, अब बात बढ़ गए है। तो थाने तक तुम कहे रहो, थाना हम सब संभाल लेबे। अरे हियाँ केरा थाना होई तो हम संभाल ले, बात पहुँच गए सीतापुर डीएम तक। ये तो अब प्रधान जी का हुई? अब होई का, अब जो है तुम्हार खेल खतम है समझो पर्रू। प्रधान जी, हमरा खेल ना खतम करो। दरोगा कहि रहा, से रहा ना। दरोगा दिन हम फोन करे रहन, दरोगा कहिस है कि हमरे हाथ में प्रधान जी कुछ नहीं है, ना तो हम बचा लेत पर्रू के यहाँ। अब वो कहा दे कि छापा परी रात बिरात, कत्तो खन पर्रू के यहाँ उठा के ले जाई पुलिस। जो प्रधान जी नहीं करो, बचाए लियो हमका कोर्ट में से। अरे बस, बस, पर्रू समझो तुम बज्जी हो, बैठो, दरोगा फोन करके बुलाए, देखे का बात है। बचाए यार, तुम का लिया बे? तुम अपन खास आदमी हो, फिर अब तुमका बचावे के तो हमार जिम्मेदारी है। हेलो, हाँ दरोगा जी, अरे पर्रू हमरे साथे बैठ हैं, तुम हियाँ चले आओ जल्दी हमरे दुआरे। हाँ, हाँ। दरोगा उते खन कहूँ पर्रू के दुई हफ्ता मार दे तो पर्रू और डरा जइहैं, कम से कम 50,000 रुपया फिर देहैं दरोगा के यहाँ। अरे दरोगा जी आ गए आप? आए नहीं गए, यूँ सोच लो पर्रू हमरे साथ चलो तुम। प्रधान जी बचाए लियो, हम जाइब कहूँ ना। हाँ, हाँ, तुम बैठो, जइहो कहूँ ना जब तक हम हैं, चाहे जौन हो जाए। इनका तो हम सीधे प्रधान जी इनकाउंटर करब, इनकाउंटर ढिचकियों। अरे पर्रू, तुमका कुछ नहीं हो, तुम टेंशन ना लो। अरे दरोगा जी, ये क्या बोल रहे हैं आप? ये बोल रहे हैं, खोपड़ी फोड़ दी थे, डीएम सीतापुर के पास गवा रहा है, 36 टाँका लागे हो कि मेडिकल होइ गए, इनके ऊपर तो अबहन पूरी फोर्स आ रही, उठाए लीजिए इनका। अरे दरोगा जी, तुम्हरे हाथ में कुछ है कि नहीं है, यू बताओ। पर्रू हमारा बहुत खास आदमी है, हम हैं कहे रहन मारे के लिए, लेकिन यू नहीं कहे रहन कि खोपड़ी फाड़ दो जाए। अब क्या करें प्रधान जी, तुम्हारा खास आदमी है तो कुछ तो करना ही पड़ेगा हमको, लेकिन मामला बहुत बिगड़ चुका है। प्रधान जी, बचाए लियो, थाने हम नहीं जइबे जेल। हाँ, हाँ, पर्रू तुम जेल ना जइहो, जब तक हम हैं, चाहे जौन हो जाए। फिर सुनो, जौन डीएम तने बात करो तुम, जौन होए सब समझ लिया। लेकिन खर्चा ज्यादा लागी। ज्यादा लागी? बहुत पैसा लगेगा। खर्चा चाहे जितना लागे प्रधान जी, मगर हम जेल नहीं जइबे। हाँ, हाँ, पर्रू तुम जेल ना जइहो, खर्चा चाहे जौन लागे, तुम हमारा खास आदमी आओ। पर ए, सुनो दरोगा, हुआँ सीतापुर कॉल कर देउ कि कोई पुलिस आवे के जरूरत हियाँ नहीं, सब कुछ हम संभाल लेबे। हम संभाल तो लेबे, पैसा लाओ तुरंते, सबका भेजना पड़ी है पैसा ऊपर तक अधिकारिन का। हाँ, हाँ, पैसा दे रहे हैं तुमका। ठीक है। कितने रुपया? 10,000 देवाए दो। 10,000? हाँ। ठीक, ठीक दरोगा जी, अभी तुमका 10,000 मिले हैं। ठीक है। ठीक, ठीक। जल्दी देवाओ। कहि रहा है कि सीतापुर से पूरी फोर्स है, रात बिरात कत्ती टाइम तुम्हरा इनकाउंटर होइ सकत है, पैसा ज्यादा लागी। कत्ता पैसा लागी? इनकाउंटर नहीं होए ना हम थाने जाई। कम से कम 1 लाख रुपया लागी, तबे तुम्हार जान बच पाई। प्रधान जी, जो नहीं करो पैसा, हमरे पास 1 लाख रुपया कहाँ है? कत्ता है? अरे होई है 40-50 हजार होई। कम से कम 50,000 रुपया लाके हमका तुरंत देउ और 50,000 हम अपने पास ही का दे, तब तुम्हार जान बच पाई। हाँ, हमका पहिले पता रहा कि पैसा करो ना, फोर्स आए जी, तो पैसा हम लेके आए रहन। अरे पर्रू, तुम तो बहुत होशियार आदमी निकले, पैसा पहिले लेके चल देते हो। हम जाने रहन पैसा परिहैं हुआँ। हाँ दरोगा जी, बात चल रही, रुको। ठीक है, पैसा लाओ जल्दी। दे दो पैसा, मगर थाने हम नहीं जीबे, जेल नहीं जीबे। तुम कहूँ नहीं जीहो, जब तक हम हन तुमका कुछ नहीं है, भले हमरे जेब से पैसा लगे। सुनो, 50,000 दे देउ, अब तुम जाए के यहाँ रिश्तेदारी में अपने भाग जाओ, महीना भर ना देखाओ, और जैसे ही तुम्हरे सामने कल्लू ठेकेदार आवे, उके सामने तुमका लंगड़ा के चले का है। ठीक, ठीक, एक्टिंग हम कर ली। एक्टिंग कर लिया हो? हाँ, हाँ। जिमा लागे कि तुम्हरे थाने में हम मार उपरा है कस के। ठीक, ठीक। जाओ, जल्दी निकल जाओ, बोरिया बिस्तरा लेके घर आई। दिखेउ ना 15 दिन तक यहाँ तक, ठीक है? हाँ, हाँ। पकड़िए रोज। दरोगा साहब, हाँ, 10,000 रुपया लेव रखो और सारा मामला थाने के देख लेव। तुम कत्ते ले लियो? अरे, सारी शतरंज खेल रचा तो हमरे है, तुमसे का मतलब उसे? अरे, तो 10,000 और देव, 20,000 देव, कम से कम 50,000 लिए हो उसे। दरोगा जी, हमसे होशियारी नहीं ना, नाप द्याबे तुमका हियाँ तने। ये सब हमरे पैसा है, जब प्रधानी लड़े रहन, सब खूब दारू मुर्गा उड़ाइन, खूब खैंचिन हमार रुपया। अब टाइम आवा है तो हमको तो खैंचे देव, ना तो करवा देब ट्रांसफर, दूसरा ही दरोगा आई यहाँ मजा काटी आए यहाँ। नहीं, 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 ऐसा ना करो प्रधान जी, हम चले ना मत्ते में खुश हन, ठीक है? ठीक, ठीक, जाओ, जाओ। बाकी हम सब संभाल लेबे। हाँ। ऐसा समझा। पिछले की वीडियो के कमेंट आया है जो दरोगा पुलिस चोर वाली है। हाँ। अजीत भाई, आपकी पुलिस वाली वीडियो बहुत अच्छी लगी, आप ऐसे वीडियो बनाते रहो। मैं दिल्ली से देख रहा हूँ, जितेंद्र सिंह। जितेंद्र सिंह केरा। अगला भैया कमेंट आवा, लिखा थे, मेरा नाम हामिद खान है, मैं मध्य प्रदेश के सतना जिले का रहने वाला हूँ। आपका वीडियो देखकर बहुत अच्छा लगा, इसी तरह के आप लोग वीडियो बनाकर लोगों के बीच दिखाते रहें, जिससे लोगों की आंखें खुलें। मध्य प्रदेश में हमारे चलत वीडियो। एक और भैया कमेंट करी ने, लिखा थे, बच्चा सिंह नाम है इनका, प्रयागराज से देख रहे हैं। लिखा थे, भैया आपकी ये दरोगा वाली कॉमेडी हमें बहुत पसंद आई, आप लोग ऐसे ही कॉमेडी बनाते रहिए। अच्छा, अच्छा। तो भैया आप लोगन से अत्ता कहना, हम लोग अति मेहनत करके वीडियो बनाए थे, यूट्यूब पर कोई तनिको सपोर्ट नहीं करत। तनिको भैया कोई नहीं करत है, दिल टूट जात है यार हमारे तो का। तो जाए के हमरे यूट्यूब पर चैनल देख लो, नाम है फंजुअल टीम, अजीज कॉमेडी बोल देहो तो हमरा चैनल आए जी लिख के, अगर अजीज कॉमेडी डाल देहो। जाके यहाँ भैया खूब सपोर्ट करो, लाइक सपोर्ट करो, ताकि हमरे सबके हिम्मत बढ़े, बढ़िया बढ़िया वीडियो बनाए। और अगली वीडियो में जो लोग बढ़िया बढ़िया कमेंट करें उनका नाम पढ़ा जी। सब्सक्राइब कर लो जाए।